तोरी नैने 50 जने भीख मांगे रोज आवत हैं। के के, के के दी हमें राशन बाड़ी में? देता कि तू ना भीखी हमका? इनका देखा हो, हमहिन से भीखो मांगे आई हैं और हमहिन से गुंडाई करता है। ना देब तो करबे? ना देबे, वो चक्की भोंक कर मार देब हम। ना भाई, दे, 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 का चाही, का चाही? के के फोन आज देखी तो। मालिक के फोन करत बाटेन। हाँ मालिक, बतावई। का? अगर केहू ना भीख दे तो का करब? अरे यार मालिक, तू ओकर टेंशन जिन ले। भीख मांग जिम्मेदारी तू हमरे ऊपर सौंप दा। अरे यार मालिक, हम सौंप और इलायची के बात नाहीं करत बाटी, हम भीख मांगे के बात करत बाटी, भीख मांगे के। ठीक है, तू फोन रखा बस। ठीक है, ठीक है। उ हमार मालिको बेफालतू परेशान होत रहत है, जब ना तब फोन करत रहत है। हम गाँव जाके ऐसे ना आतंक फैला देब, ऐसे ना आतंक फैला देब भीख मांगे ने कि इंसान हमका देखते ही मान बिना मांगे हमरे कटवा में गेहूं चावल भर दे। जाते हैं। ई पेड़ायन इहो ना सोची कि पाती उती जाए खेते में गिराई जाए, ना तो दुअरो गिराए के गेंधवा देंगे। रोज रोज के साफ करे। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। मारे हैं भिखारियन एकदम आतंक मचाए देहे हैं। बतावा, काल दिन भरे में दसन भिखारी के हम भीख देहे हैं, आज फिर भीख मांगे पहुँच गए हैं। अब का करी, आज भीख केहू के देबे नहीं करब, चाहे जवन होई। चलते हैं कित्तो लुका जब बता दे दुआर के बाना है। अब बाहर बाद में। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। भैये के बाटे हो, भैये के बाटे हो। हमका अब घर के बाना है का? कौनो बात ना, चली आगे घरे देख ली। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। जना कहाँ चला गऊ। सारे के रोज रोज भीख दे दे, तू यही लग गई। पता कितना हमारे राशन बाढ़ी जो इनका सब भीख रोज दे। चला आज छुटकारा तो इनसे मिल गई। अरे दुआर अपन बहाल ली। ई औरदाउनिये रोज ढिलाइन जात है। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। ई भिखरिये भी कालो आए रे, आज फिर आवत बा। अब का करी हम? एनहन भीख देत देत ना हमरे रुपये ही लग गवा। आवा इनका बता दे, एको रुपये के भीख ना देबे इनका। आवा। भैया भीख दे दे, भीख। भीख उख ना मिले, भागा यहाँ जितना जल्दी भागा। तोरी नैने 50 जने भीख मांगे रोज आवत हैं। के के, के के दी हमें राशन बाड़ी में? देता कि तू ना भीखी हमका? इनका देखा हो, हमहिन से भीखो मांगे आई हैं और हमहिन से गुंडाई करता है। ना देब का करबे? ना देबे, वो चक्की भोंक कर मार देब हम। ना भाई, दे, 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 का चाही, का चाही? हमको तो कैश था। कैश? हाँ। ये कैश बा। अरे यार, हम सुरती वाला कैश ना कहता है। तब कौन? हमारा कहे का मतलब पैसे वाला कैश, पैसे वाला। अच्छा। ले ले। तेरे पास घड़ी हो, मोबाइल हो, कुछ भी हो, सब हमको दे। दे दे, दे दे। दे मोबाइल ही हमको। भाई, लेकिन तू तो भीख मांगे आ रहे कि चोरी करत है? अगर पुलिस खबर करे हम चोरी करत बाटे भीख मांगे के बहाने, हाँ। तो जेल तू जाबे, ठीक है? अब वो हमरे जेल भोगे वाला, पेटे वाला। तब देखा बाटे, तब ये। हाँ, देखा थे। भोग भोग मारी थे हम सब। तो बता दी लेकिन। ठीक है। साला आजकल भिखारी गुंडा बन गए हैं। बतावा, भीख मांग बहाने हमका दिन दहाड़े लूट लेके चला गए। अब का करी? कहे पुलिस वाले फोन जिन करे।